साफ सफाई वाला। दीपावली में आप सब अपने घर की सफाई करवाएं। ए सफाई वाले भैया, हियाँ आवा त। ए, वह जात है बे। रुक साले, रुक, रुक। नाहीं बहिनी, आज कोनो काम वाम ना बाटे, अइसन बैठी रहे हम। का? दिवाली के साफ सफाई? अरे, हमरे एक जने करत बाटे, हमका कहन जा तू आराम कर आराम से। हमरा मुड़वा फेंक दे। अरे मुड़वा फेंके है, सही निशाना ना लाग साला, ना भाई खोपड़िया तो छितराई जा। आज तू घरे के तनिक साफ सफाई करत बाटा तो तोरे मरचा लागत बा ना? अब मरचा ना लागे, बैठी यहाँ बतलाए तू हुआ। हाँ ना ले, तोरे सुलगत बा, ना बतलाब हम। अरे हे, अबे एका हम बनवाए के आए, मारू तू ऐसी के तैसी कइ दिहू, डिस्प्ले अलग कइ दिहू फोने में से। का वैसे सहूर बा तो अलग भय बा, ठीक बा? मतलब हमरे सहूर के देखत या तो हाँ, सहूर बहुत नीक आए। हम चली पूरा घर के साफ सफाई करी, अपने हियाँ बैठ के बतलाए बैठी बाटू अपने सहेला से। हम कहते तीसों दिन घर के सब साफ सफाई हमहीं करी, ठीक बा? तू कह दे बड़े तोरे बहुत छनछनी बाढ़त बिया। छनछनी नाय बाढ़त या, एका जैसे फोड़े बाटू ना, वैसे तोका जान ला सजा मिले। पूरे घर के साफ सफाई तू आज करबू, बस हम कुछ ना जानित। हम ना साफ सफाई करब, ठीक बा? जैसे ई दुई पार्ट में भवा अलग ना, वैसे हमहू तू अलग होई जाब। तो दिमाग खराब होई जा का? जा अलग होई जा, जा। आज जौन आटे भाई लाइत 20,000 ना निकलवाई के, तब देखित के लेत है। जाते कह दे साफ सफाई करे, ठीक बा? तोका कौनो टाइम ना रहत बतलाई के, जब देखा तब फोन लगा लेबू, हेलो, हाँ अम्मी, हाँ हेलो पापा। मम्मी पापा के ना रहा, मेरे सहेली के रहा, ठीक बा? बस, बस, ओनही जौन अगिया लगावत ही तोरे सहेली, ओनही यही, हैं? जौन अपने घर में अगिया लगा दे, हाँ, सुलगतिया है। ज्यादा बोली ना बोला करा, ठीक बा? ओकरे घरे वाले ऐसन बाटेन तब वो बोलत है। हाँ, वह निहादा आपे कमी देखबे न करे आदमी, दूसरे कमी निकाले बैठा रहत। जाए पूरा साफ सफाई करा, बस सारा सामान लाई के बहरे करा, हम कुछ ना जानी। पैसो निकलवाए जात बाटे? हाँ, हम जात ही। ठीक बा। हाँ तो भैया, आपके गांव में आ गए हैं साफ सफाई वाले, अपने घर को साफ कराएं, घर को स्वर्ग बनाएं। हाँ तो भैया, आपके गांव में आ गया है साफ सफाई वाला। धन्य गुरु, मान गए तोका कि गुरु है हमारे। ए भैया, ए। कहते भैया, तू सब का करता है? भैया, हम सब जौन आटे घरे के साफ सफाई करी थी। अच्छा भैया, थोड़ से हमरो साफ में करे रहन है, कह देबे का? बिल्कुल भैया, कह देबे यार, हम सब ही बिना पैदे भाई। अच्छा, कै रुपये लेबे भैया? देखा, घर देख के हिसाब से हम सब हाँ। रेट लगाई थी। सही जाता है गुरु एकदम। हाँ। अरे नहीं, तब कुछ तो बताए दे यार। अब देखा। ज्यादा ना करावे क्या ना, ये भी कहा था ही। अच्छा ही बतावा। हाँ। तोरे घर के दीवार 4 इंची है कि 9 इंची? भैया देखा, 2 इंची बाटे। 2 इंची मतलब? कटिया बानी है। अरे तो यार, ओकर फ्री में कह दिया, फ्री में। फ्री में है। अच्छा। हाँ। चला ठीक है। वैसे तोहार सबके नाम का है यार? जय। बीरू। अच्छा, तोहार जी के नाम जय और बीरू है। हाँ भैया, जय बीरू। यार, कैसे तोहार सबके नाम जय और बीरू पड़ी है यार? अरे यार भैया, एकरे पीछे बहुत लंबी कहानी बाटे। बता दे गुरु, बता दे। अबहीं खत्म होए पाए कि ना? नहीं भैया, बतावे चलत रहे यार। हाँ। जानता है, शोले फिल्म देखे है? हाँ, हाँ। जौन ओमा गब्बर रहेने। हाँ, हाँ, जौन डाकू रहेन का? हाँ, हाँ भैया, वो जानता है? हाँ। हमरे बाबा के बाबा के बाबा के बाबा रहे। हाँ भैया। ये भी नाम, आदमी के नाम जय और बीरू रखे। ठीक है, आओ चला दिखाई दी। चला। ए, का हो भैया? एक चीज डाउट है हमका यार। का डाउट है, बतावा? जौन तोरे बाबा के बाबा के बाबा रहेने, हाँ, हाँ। गब्बर ना? हाँ, हाँ। वो तो डाकू रहेने यार, तू सब कुछ चोर होबे फिर तो। अरे नहीं यार भैया, हम सब न चोर ही न डाकू। हाँ। जानता है, जौन हमरे बाबा के बाबा के बाबा मारे मतलब पाप के रहेने, हाँ। हम सब जौन पुण्य कमाए निकरा है, सबके घर एक साफ सफाई करके। अच्छा। हाँ। हमार जय बीरू चोर ना रहन ना? ना है, हीरो रहन तो। हाँ। हम दूसरे हीरो है ना, जय बीरू है ना। हाँ, मतलब हीरो वाला काम करता है। चला ठीक है, चला। चला दिखावा कहाँ बा। भैया देखा यार, ये साफ करे के है। छेड़ी रहत ही, एमन बहुत दिक्कत होत है यार। अरे यार भैया, साफ करे के तो कह दी थी यार, छेड़ियो तो ना बाटी। अरे भैया, हाँ? अरे यार, छेड़ियो तो ना बा। छेड़ी रहत है यार, चरे गया है। अच्छा। कब रहत छेड़िया भैया? संझवा कहीं वहीं आई जाए। तो संझवे का साफ कर देब ना। हाँ, हाँ। ए, तोहरे सबके ऊपर भारी डाउट आए हमका। केथक डाउट आए भैया? बताओ, हम सब पुण्य कमाए निकर आई ना। पुण्य उन्य ना है, तू सब यहाँ जितनी जल्दी हो सके निकरा। हमका सब कुछ चोर लागत है, तू सब निकल ले, निकल ले, निकल ले रे। अरे यार, एमा का चोराउब तोरे, बताओ, का चोराउब? ये छेड़ी के लेड़ी? छेड़ी के लेड़ी ना है, छेड़िए चोरावे तू सब प्लान में है ना। निकल यहाँ जल्दी, हम तोही सब साफे न कराउब, तो हम खुदे साफ कर लेब, जा। तो अरे जाबे कि ना? तो चला हो जाए। बकरी चोर लागत है यार। हाँ, शकल पे केहू लिखा ना रहा, समझे? अरे जिन कराओ, हम सब जाते दूसर घर करब साफ और हाँ, तो जल्दी निकल, नहीं डंडा ना उठावे के पड़े। यहाँ साफ करे छेड़ी। गुरु तो हाँ गुरु, वही चलत ना रहा, काम ना मिला। अरे तो का करी जौन आटे, जब ना कराएन तब, और तो कमवा हेरन रहे। हम तो कहते कोनो बड़वार घर देखा, वहीं मिले काम। हाँ यार, गौना बहुत बड़ा है, जानता है, घूम घूम हेरा, केउ न केउ साफ करउबे करिहैं यार। आदमी नहीं दिखाता है। अरे अगवा चलबे। एका चौक के बेड के नीचे चोराए के रखे रहेन है। अगर आज हम साफ सफाई ना करे होई तो हमका पतो ना चलत कहाँ रखे बाटे। अरे, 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 ई का करे जाती हम महारानी तू? एका पी के बेड के नीचे चोराए के रखे रहे, हाँ? अरे नाही, हम पे ओए ना रही एका। तो एकर पूजा करे रहे का? अरे पूजा ना करे रही, एका लाए रहे ना मैदान जाए बिना। हाँ तो ई बेड के नीचे चोराए के रखे वाली चीज है कि बाहर रखे वाली चीज है? हाँ तो आज से बाहर रख देता ही। क्या? बाहर रख कुछ। तू सही सही बतावत बाटे हमका? सही सही बतावत है, सही सही। एका चोराए के लाए रहे, एक मिला पियत रहन, पिछवा से ओके चोराए लीन है। अच्छा। तब हमार रहबो भए, हमका लागत मूस ऊस पी गएन। मूस पी गएन कि तू पिए रहा? नाही, हम नाही पिए रहे, बोतलिया खुली रहिस। अच्छा, ये बताओ, ये बोतल गिरी रहिस ना? नाही, ढनगी रहिस। अरे, उहै ढनगी रहिस, तो एका मतलब मूस गिराए पी लेहन पूरी दारू ये मत। अच्छा। हाँ। अब तू पैसवा लाए निकलवाए के? नहीं, आज अबे सर्वर ना चलत रहा। सर्वर ना चलत रहा? हाँ। जा, जा, आधी साफ सफाई करे, ये आधी तू कइले, ठीक बा? पैसा के लालच में हमसे साफ सफाई करावत रहे, हाँ। अरे नहीं, जा, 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 साफ करे जौन आटे, हम जाते देखे उनके बनवारी खियाँ से निकलवा ली, वो आधार कार्ड बस के जान निकल जाए। अच्छा माँ, करिहावो बहुत तेज पिरा लाग रहिस। तो का करी, करिहा पिराती है, चली हम मीजी खूनी। मतलब जौन साफ सफाई बे रहा दी तू कइले है ना? नाही, ओका तुहिन करा ना, पैसा निकलवा के लाओ, फिर दई दे दूसरे के फिर। अच्छा ठीक बा, जाते हैं। हाँ। साफ सफाई वाला, दीपावली में आप सब अपने घर की सफाई करवाएं। ए सफाई वाले भैया, हियाँ आवता। हाँ मालकिन, बतावे। हे भैया, कै रुपया लेबे साफ सफाई करे घरे का? अब देखा, ये इतना बड़ा घर है तोहरे या? हाँ, घर हमरा या। एक बात बताई मालकिन। हाँ। देखा, हम सब पैसा लेके तो बहुत ले ली, और हमरे सबके लाग गया है भूख। हाँ। सिर्फ खवा दू पेट भर के, बस हम सब फ्री में कह दे। सही में? हाँ। असल में दिवाली चलती है ना, एकदम से निशुल्क सेवा करते हैं। सही में? हाँ, एकदम निशुल्क। ठीक बा, तोका हम काम गिना देते हैं, हमार काम कर लो, जितना खाबे पेट भर के हम खवाउब, जौन जौन खाबे ओका ओका खवाउब हम। काम जिन गिनावा। हाँ। लाई चला हम कसमे घरे के अंदर बताए दे, सब साफ कर दे। हाँ। सब साफ कर देबे हम, हाँ? हाँ, सब साफ कर अरे, मतलब जाला वाला हटाए दे, पोछा लगाए दे, अब कतौ डेंट पेंट होए, उहो मरम्मत कर दे। नहीं, पेंट वेंट भा बाटे, पेंट वेंट ना करे के बा, घरे के साफ सफाई बकायदे करे के बा, झाड़ू पोछा लगावे के बा, कपड़ा उपड़ा ये धोए के बा बस। हाँ, हाँ, सब हो जाए। सब हो जाए, जौन कहबू सब हो जाए। सही में? हाँ। चला फिर आवा। एमा कुछ हइयो नहीं ना, का एमा साफे करी। तू ये घर हमसे कहाँ निकला आवत बाटे, हाँ? अरे मलकिन, हम कहे यह देख ली साफ करे के होए। अरे एका ना साफ करे के बाटे, दूसर घरे में हिला रहे ना, ओको साफ करे के रहे, हमें तो चला आया। चला ठीक है, वो साफ कर दे, यो हम कहे पूरा तो आज साफ कर दी ना। चला ठीक बा। ए जय, ए जय। आवत है। का बा? कहत ही, ये मशीन रखी बा। का करबे मशीन? अरे दवाई छिड़के काम आई। ये पागल। अरे अंदर चला, अंदर, अंदर सफाई करा। चला ठीक है, हमका दवाइयो मंगा के ना हो, आरी आरी मार दी, जौन मसौ ना काटते हैं। जौन करे आए बाटे पहले ओका कइ ले, तो दवाई मारे। चलो ठीक। दवाई मारे। हम तो कहते बे। हाँ। दुई बोरा आलू रखी है। का करी, बोआवे के टाइम नाहीं ना भाई, जानता है? चला ठीक है साले, तोके गुरु बिना मतलब के बना लिए। भाग जाओ गुरु। ये है गुरु, मेहनत तो पड़ी लेकिन काम सक्सेसफुल। सही कहा, अबकी दिवाली ढंग से मनावा जाए। चल भाग चल। कस महारानी, ऐसे बैठी रहबू? घर के साफ सफाइया भई पूरा कि नाहीं? हाँ, जा देख ला, घर एक साफ सफाई होत बिया। होती बाटे, तू तो हियाँ बैठी है, कैसे होती है साफ सफाई? दू ठी मनई लगा दी नहीं। मनई? हाँ। मतलब हम हियाँ जौन पैसा निकाले के रहे तो तू ही पैसा पर मनई लगाए दे बाटू, हैं? चली उनका उही में दिहाड़ी देई हम। नहीं, उनका दिहाड़ी ना देक होए। हाँ। वो खाना बाटेन। खाना पे? हाँ, मतलब पेटे बाटेन वो। अरे पगला गए यार, पेटे पे कैसे सारन काम कर देंगे वो? आज के जुग में पेटे पे काम केउ कर दे? हाँ, कह हमका पेट भर के खवा दे बस। बस, पेट भर के सारन खा लेंगे, मजे का होए, दिहड़िया ज्यादा। रहा, हमसे काम ना होत रहा, हमरे थकाई लाग रही, का करी? अरे भैया, हम कौनो गलती ना करे भाई, हमका मारा जिन यार। अरे हम तोहका मारे ना है। हाँ। हम दुई आदमी भाग के आन का। दुई आदमी? हाँ, बाटेन तो हमरे घर साफ सफाई करत बाटेन। साफ सफाई? हाँ। अरे वो घर साफ करे वाले ना वहेन। तो भैया? अरे उन्हन चोर है। चोर है? हाँ, हमरे घर साफ करत रहे सारे, पूरा सामानवा साफ कर दिए। अरे यार, हे भैया, रुका देखी भाई। अरे हे भाई। का भा हो? अरे यार, हे भैया, ओनन सारन घर में हइये नाय बाटे, ओकरे बाद पूरा समनवा अंट बंट परा बाटे, पेटी बाकस सब खुल गया बा, लूट लइ गए सारे। होई गे, फिर लइ गे ना, और साफ अब सफाई का हो, ये सारा सामान बोलो जिने, दिमाग तोहिन खराब करे आप, बस जान ले, मूड खराब कर दे यार। पहले साफ सफाई वाला रख ले बाटी हमसे बगैर पूछे पछोरे यार। अब यार भैया सारे पता नहीं कौनी मुँह गएन यार। अरे सुना, रोवा गावा जिन, लाठी लाव, चला ओका हेरा जाए। कौनी में चल भाई करी, चला यार, ए भाई। अरे यार, चलते ही उन्हें थोड़ी बैठा हुई है। अरे यार, हम कहे देख ली, का पता छहाते होए सारन। हाँ, लूटे के बाद बैठे रही, उन्हें कतो जात हुई है, चला जल्दी। ए, वह जात है बे। रुक, रुक, रुक। ए, कौनो गइन बे? हाँ, सालन का। ए, ए, हैं? हमका लागत बजड़ी खड़खड़ाती है इनका। हमका लगा साँड़ अटा यार। कोई सकत, चलाओ, चलिए। आगे चला तो। ई मतलब न होई गुरु है, जानत हो तू प्या प्या कर दिया। चुप करो तो क्या बंद ना होता था मुँह ना? अरे देखत तो है, साँड़े खान बोल दिन, उन्हन दोनों चला गए। मान गए गुरु, चला तो गुरु रहबे। कहते गुरु। हाँ। बाल बाल जान ला बच गए ना भैया, जौन लाठी ले रहन दुइनो मिला। अरे तो अब चला ना, जौन आटे अगर दोबारा घूम जाइए, सुन लेंगे ना तो। ऐसे निकल चला, ऐसे दिन चला।